चला, इतना लजावत जवन है, कैसे अगवा बियाहवा होए जवन है? खाना में क्या क्या बना लेते हो? कोहड़ा बना लेइत है, लौकी बना लेइत है, भिंडी बना लेइत है। इसे नीचे रखो। अच्छा, ये बताओ, पैर और दबा लेते हो? हाँ, हम बाऊ गोड़ मीजित है। तो शादी के बाद मेरा भी दबाना होगा। हेलो, अरे सीताराम, सीताराम। अरे का हो भइया लहलोट? हाँ, हाँ, ठीक बा है। अरे तोहरा नाई पता चलत भाई, कहे रहा लियाइ के आउब कौनो लड़की वालन के। बैगन। अजुआई? अरे ठीक बा, ठीक बा, चला मीठा पानी मंगवाई के धरवाई देत हई। हाँ, हाँ, अरे बा पगला साथे में जाना, भइया कुल काम करत है, रच के बढ़ाई चढ़ाई के बताई दे है, एनहू चला जइहीं न ससुरारी न, तेनहू की जिंदगी सुधर जाए जाना, बढ़िया लड़की मिल जाए, काम धंधा देखा कुल कई लेत है, कपड़ा धोई लेत है, झाड़ू पोछा मार लेत है, बर्तन साफ कई लेत है, खाना भी बनाई लेत है, त अपने हिसाब से देख ले, जौन लड़की वाले पूछें, उ बताई दे जाने। हाँ, हाँ, आवा, आवा, आवा। बैगन। ठीक बा, ठीक बा। बाऊ, मौसा रहन का? मौसा ना, तोहार फूफा रहेन। फूफा रहेन? हाँ। का कहत हैं? अरे, तोके देखुहार आवत है लड़की वाले। मम्मी? हाँ। हमार बियाह होए? हाँ। बाऊ, हमहूँ तब तो जाओ अपने घरे। हाँ, तोहूँ अपने ससुरे जाबा। और सुना, उहाँ तीन पाँच मत के है, जब पूछे ना, हाँ। तो सही सही जवाब देहा, बकलोलाई जिन लगाया, नहीं बियाह फिर जाए। ना यार बाबू। अउ आजकल जुग जमाना कितना नेवर होए, लड़की कतौ मिलत है साफ सुथरी? ना बाबू, ऐसे में बियाहो काटे वाले ढेर मिलत हैं। हाँ, तो चाहे आराम से रहो, जौन जौन पूछे रच के बढ़ाई चढ़ाई के बोले। ठीक बा बाबू। हाँ, ठीक बा, जल्दी जल्दी काम कर लिया, बर्तन कपड़ा सब पहन ली? हाँ, हाँ, पहन के आओ, पहन के आओ। ठीक, ठीक। हाँ, आवत हैं जल्दी। हाँ। हाँ, ठीक बा, जो। अउ ठीक ठाक बा? हाँ, हाँ, बा, बढ़िया। ला, ला, यार, देखुहारा लोग आई गए। अरे, नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया। अरे, बैठबा का, संकोचात है, ससुरारी आई है तब। हाँ। अरे, जय राम जी की। जय जय श्री राम, जय जय श्री राम। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठे, बैठे। आओ भैया, बैठे। बैठे, बैठे। बैठे। ए, पानी लियाओ रे। अरे भैया, बुढ़िया उतना आइने, रुका, हम अहाँ के जाए के पड़े, कुल करे के पड़े। बैठे। और हाल समाचार ठीक बा भैया? ठीक बा। तोहार त ठीक ही रहे। बाबू झूठे हाल चाल पूछत रहे, नाहीं पूछी बियाहवा कहिया पड़े। और भैया, आवे में कौनो दिक्कत नाहीं भे ना? नाहीं भैया, कौनो दिक्कत नाहीं भे। रहन तोहरे रिश्तेदार लिया आए, रास्ता देखे रहन, तकलीफ नाहीं भे। है वो जो निकलब ना, ये थोड़ा कंफ्यूज है। रास्तवा भुलाइ के रहन। अरे भैया, ये त जिंदगी भर खेते खेते डाँक के आएन, अब हाईवे का करबे? हाँ? पहले जमाना दूसर रहा, अब तो सरवा अच्छा, ए, आई पानी वानी लियावा रे। केहू बटवा नाहीं किया, बुढ़िया चली गई बा खेते। रुका देखी त। लगत अब कि हमरो बियाह हो जाए, अगले ठंडी ले हमरो घरे दू ठो चुन्नू मुन्नू घूमिया भाई। का है? यही कुल घर है इनकर? हाँ, कहाँ तक बा? कुल जमीनिया है, इसलिए कहा नदी वो तीरवा तक ना है, नहीं क्या है भैया? ये घर पे शादी होगी मेरी। तो कमन तोहका यहीं रहाई के बे? अरे, मुझे पता है यहाँ नहीं रहना है, लेकिन कभी मेरी दोस्तों को लेके आना हो तो? अरे, तो शहर गांव में अंतर बात, टेंशन जिन, लड़किया यहीं से लिया के चलबू तू अपने घरे। जब घर इतना फटीचर है तो लड़का कैसा होगा? देख लूहू, समन में आवत बाटे, का टेंशन लेता हूँ? देख ले, तोहका पसंद आवे 151 लड़के, वैसे रिजेक्ट कर दे यहू। लड़किया नंबर 1 बा। आप तो शांति रहो। चला, इतना लजावत जवन है, कैसे अगवा बियाहवा होए जवन है? आवत, आवत लड़कवा पानी लेके आवत आ, सीधा उहीं के बोलाए लेत है, सीधा अपन बतियाऊ ले और देख ताक लेत जा और पनियो पी लेत जा। और वह कुछ पूछे ने तो आराम से बताए। का बताए, गुल्ली डंडा गोली सब? अरे, ई कुल बोलबा तो जवन है तो गड़बड़ाई जाए। हाँ, बैठे। वहीं? हाँ, और कहाँ बैठे बे? बैठा, बैठा, बैठ, बैठा, बैठ। बैठे। हमें शर्म आवत बाबू। अरे बैठे, हरदम शर्मा ही है तोहरे। बैठे, बैठे। बाबू, का रे? कते पनिया पी ले? अरे तो पीही सारे, तई काहे उतलान है? अरे हमार बियाह होते ना। तो तही कहो। ना, हमरे लाज लगा। ये बताओ, इतना शर्मा क्यों रहे हो? अरे उ का है ना कि जैसे अब कभौ देखुआरी उखुआरी नाई किहे हैं ना, यह नाते थोड़ा शर्मात हैं। भैया, ये तो मुझे पागल लग रहा है। अरे पागल ना होई रे, नादान बे। ए, ये बार बार मुंह में उंगली क्यों डाल रहे हो? निकल। बाबू। अरे। बियाहवा बिगड़बे का सारे? लजात है लड़की महाराज। अरे, तू बार बार मुँह में काव लेत बे? रुको, और ये बताओ, तुम्हारा नाम क्या है? नाम गजोधर। गजोधर? पूरा नाम क्या है? गजोधर का बाबू, तू बतावा। गजोधर बंसीलाल शर्मा। बैगन। अच्छा। अरे बिटिया, हम सब झूठ थोड़ी बोलब। हमार लड़िका हीरा हौ, हीरा। अइसन तू दिया लेके हेरबू न, तबो अइसन लड़िका न पउबू आज के जुग में। पढ़ाई कितना किए हो? पढ़ाई? प्राइमरी में गए रहे खिचड़ी खाए। सारे बेइज्जती करउबे का रे? भैया, क्या देख के इस गंवार से मेरी शादी करा रहे हो? अरे तो तोहई का करे के बा? कवन इनका ससुर के नौकरी करावे के बा तोहई? हैं? चल घरे में काम है, चूल्हा बर्तन, लुगा कपड़ा, यही कुल तो करावे के बा। का पढ़ा लिखा देखत हऊ, खाली घरे के काम जानत रही बस। घरे के हर काम करत है, तोहई से टेंशन ना, लड़की बहुत ठीक बा। बिटिया, इतनी जमीन जायदाद तोहरे ना होए, बियाह होए के बाद। अच्छा ये बताओ, पहले हाथ नीचे करो, खाना बना लेते हो? खाना? हाँ। खाना में क्या क्या बना लेते हो? कोहड़ा बना लेत है, लौकी बना लेत है, भिंडी बना लेत है। इसे नीचे रखो। बहुत निक लड़के बाटे। एकरे के नाई लड़के गांव देश में। बैगन। ठीक है, बस बस, शादी मुझे करनी है। हाँ। ठीक, ठीक। अच्छा ये बताओ, पैर और दबा लेते हो? हाँ, हम बाऊ गोड़ मीजित है। तो शादी के बाद मेरा भी दबाना होगा। बैगन। हाँ, दबा देब। दबा दोगे ना? लेकिन कड़ुक तेल रहे तब। क्या? सरसों के तेल रहे तब दबाई। हाँ, हाँ, सरसों के तेल तनी भारी पड़त है ना, लड़किया मजबूत बा। अच्छा, और ये बताओ, कपड़ा उपड़ा धो लेते हो कि नहीं? हाँ, कपड़ा धो लेते हैं हम। गाँव के नदी में से माटी लाके बाऊ के धोती धोई थे। छोटवार उटवार कपड़ा रच के दिक्कत हो तो बाकी बड़वारे धोई लेत है। चलो ठीक है, शादी तो मैं करूंगी, तुम मुझे बहुत अच्छे लग रहे हो। अच्छा, अच्छा। तो भैया हम कंफर्म समझी? अब भाई कैसे कंफर्म समझबे? कुछ लेनी देनी की बात होए। अरे कुल मिले, गाड़ी मिले भैया, और चैन मिले, अंगूठी मिले, और का लेबे भैया? 50,000 नगद देवाई दिए भाई। थोड़े खड़े हो जाओ। खड़ा हो, खड़ा हो भैया। थोड़ा चल ओल के दिखाओ। दुइ कदम चल देओ। हाँ, देख लो। हाँ, तो सही से दिखाओ। शरीर उरीर में तो फिट है एकदम। हाँ, हाँ, एकदम बिटिया बहुत कामकाजी लड़का। रहन दे तू, का आर्मी की तैयारी करबू अब? ले चलब कामे धंधा करवावे ने। मुझे लड़का पसंद है। अगर बतियाए के होए तो रचे 2 मिनट चली जा तू, काहे ना अपन समझ लू। हाँ, एक दूसरे समझ लू। जा। ठीक है, चलो। जा भैया, धई दे को, धई दे। हाथ नीचे करो। हाँ, जा, हुई बतिया जा। देखा भैया, लड़की लड़का जाए के आपस में मिल लेत हन, समझ लेत हन। का मुखिया जी? हाँ, तो। भैया, जब दुनो राजी त का करिहैं हम सब काजी? हाँ। तो भैया, जब पसंद बा उन्हीं सबन के, तो कौनो बढ़िया दिन बार धई के भैया बियाह धराई ले। हाँ, कौनो दिन हमसे आई मैं। हाँ, तो भैया, आवा कौनो दिन निक दिन देख के, पंडित बुलाए लेते हैं, दिन बार होइ जाए। हाँ। बस भैया, बस। अब 150 बराती से कम ना आओ। ठीक बा भैया, ठीक बा है। और लड़की लियाए के, बारात लियाए के हम जवन है, तोहरे घरे 6 बजे साँझ तक पहुँच जा। हाँ। आवा भैया, आवा, हमेशा वेलकम बा है। हाँ भैया, देख। मड़ऊ वड़ऊ छवाई जाए, हो जाए। हाँ, हाँ, सब होइ जाए। खाए पिए में। अरे, ई तो इनकर तो ससुरार है, ये तो जनता ही हन कैसन हमार। हमार मन रहा रंजनवा के नाच लिया जाए। मैं तुम्हें कैसी लगती हूँ? तुम हमें जिलेबी लगत है। और तुम मेरे सोन पापड़ी लग रहे हो। बैगन। मेहर मतिन शर्मा क्यों रहे हो? अच्छा ये बताओ, तो क्या इरादा है? ब्याह करे। अच्छा ये बताओ, कितने बच्चे पैदा करोगे? ना, हमें शर्म आ रही। शर्म आ रही है? 12 ठो। 12 बच्चे? देखो, मैं तुमसे शादी कर रही हूँ, लेकिन इसका रीजन क्या है पता है? का? तुम मुझे अच्छे तो लगते हो, लेकिन तुम्हें वहाँ चल के सास ससुर का सेवा करना है, ठीक है? झाड़ू मारना है, बर्तन धुलना है, कपड़े धुलने हैं, खाना बनाना है, ज्यादा कुछ नहीं। और रात में मेरे पैर दबाने हैं। हाँ, हम सब करी थे घरे। हाँ, बस इतना करोगे ना, बाकी तुम्हें जो नहीं आएगा ना, तुम ऑनलाइन पे देख के सीख जाना। ठीक, ठीक, ठीक। ठीक है, तुम बहुत क्यूट हो। ठीक है, चलो तब चलते हैं। ठीक है। ये क्या कर रहे हो? हमार बाबू कहा थे पैर छुए के चाही, केउ आवे मेहमान। अच्छा ठीक है, अभी आदत डाल दो, रोज रात को वैसे भी छूना ही है। चलो ठीक है। ठीक। भैया, अंकल जी, आपका बेटा बहुत अच्छा है। जी, जी, धन्यवाद। कैसन लाग बातचीत करे में? भैया, जैसन सोचे रहे, ओसे ज्यादा अच्छा बा। चला, तब काम बनावा। खूब सेवा करी। चला। चला, चला। ठीक है, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। हाँ, चला, चला। चलते हो मुखिया। जल्दी आवा जा हो, दिन बार देख ले है। अब तो मैं खुद नहीं रह सकती हूँ। हाँ, हाँ, चला।